खोली फिर? खोल ले, अब का बताई? का बताऊ? भियान तू फोन करू, तुरंत ऐसे जाके दे देवे। पता ना, अम्मी चला गई तो कैसे दी है? फोन नंबरवा है बेटी? नंबरवा है। भियान पैसवा लाइके दे दे, हाँ, ना तो नंबरवा है ये बा ना? हाँ, हाँ। नंबरवा से ना FIR कर दे, हम ये जान ले हैं। अरे, इतना डरात हो तो रखे रहा, हमका हमारा पैसवा दे, हम इस तरह सौदा खरीदित ना है, जानती है? नहीं, अब लइ जा, लेकिन देख ले, दो चार दिन से विश्वास ना है ना, आओ। ना करे बात। आओ, चल। आओ। जा, चल अपना। बिट्टी, तू ऐसे गेंदा खेलत रहबू, तोका लिखे पढ़े के नाई ना? पढ़े ना जाबू? नौना लिखवाए बाटू, कपिया कितबिया लाइ दिहे बाटू, ड्रेसवा लाइ दिहे बाटू। अरे बिटिया, तोहार बाप कमाए गएन, अबे पैसवा ही न भेजेन, का बताई? सब्जी बिगड़त है न? हाँ, बिगड़ी है ना। पढ़ाई के बात यह है, कौन दिमाग लगाई, छेड़िए न होए बेटा का बिट्टी। लावा जा, फोन लावा, मोबाइल लावा, तो चिकौनक लगा फोन करी। फोन? बने उतारू, देखी पासबुक में ऊपर धरे रहे, हम ला लेत है। ठीक है, हम जात ही। पता ना कितने के बेचाए, कितने के नाय। पता ना, हमसे का पूछत बाटू, हम थोड़ी ही बेचवारी। हम तो ये जात बाटी कौनो उठौतो नाय, न कानी कहाँ रखे बा। मौसम बारिश होत है, का पता कतौ खरीदत उरीदत होए। हेलो। हाँ, हेलो। कहाँ लगाए ले हा? चिकवा के लगे लगाए, चिकवा बोलता है। अरे, जेका लगे लगाओ, उसे का ना ऐसे कहा जात है। अरे, सही सही बतावा, अगर हम ही चिकवा के लगे लगाए रहे हैं। हाँ, हाँ, बतावा। वही चिकवा के लगे लगाए रहे, अगर चिकवा बोलत हो, चला आवा, नंबर वन। बकलेल मेहरारू। है, भुला गए। उहे चिकवा, उहे चिकवा करे यार, का कमवा है? अरे, एक ठी बोकरी रही ही। हाँ। आवा देख लिया। बेचबू? आवत है? बेच खातिर कहती है? हाँ, बेचैन खाती। अच्छा, ठीक है। आवा। क्यों और जाए दिहू ना, अच्छा? ठीक है। अब एक ग्राहक आन है कि दे दी है, तो सामान तो आवत है। ठीक। रखा। कौने गाँव से बोलत? किनारे घर है। कौने गाँव से बोलत या? अरे, जमुआ से बोलता ही। जमुआ से? हाँ। ओ जो नहरवा रामगंज पुल से तीन गाँव के लाइन से है का? हाँ, हाँ। अरे, तीन जमुआ है, कौने में बाटू? अरे, हम नहरे किनारे तो है, इंतजार करत ही अब। अरे, नहरे किनारे कौने गाँव सोझे पर रहबू? खान जमुआ, वतन जमुआ, पच्छू जमुआ। अरे, टावर देखत है? अरे, टावर कइयो ठिया है। खान जमुआ एक टावर है। अच्छा, अच्छा, ए, हुआँ जवन संतनगर हेडवा चौराहवा कहत हन का? हाँ, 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 जान तो गया। ग्राम सभा जद्दूपुर? हाँ? ग्राम सभा जद्दूपुर जवन कहत है ना? अब ओका हम ना जानी, तो ओका आप जानत होइए तो बताइए, हमका ना पता है। अरे, वही ग्राम सभा जद्दूपुर है ना? चलो, ठीक है, रखा। ठीक है, ठीक है, रखा, आवत है। बुलाए ही। अब छेड़ियो बिचाए जाए कि कौनो के बुलाए ही। अब मजबूरी से बेचत ही बिटिया, नाहीं तो बेचित ना, ना दूध उध कहाँ मिलत। और तो बच्चा कह दे दूध खा तू, दूध। अब तो सबसे ज्यादा हर्जा बा पढ़ाई के ना। हाँ बिटिया। चली जाई बहरे कह दी, का पता आवत होए कौनो। खाई ले। तू सब जनी खाऊ पीछे नहीं बाटू। ई ना छेड़ यहाँ जल्दी जल्दी खाए लेत ही, सब जनी सूंघ सूंघ के खात ही। आवा, चला। टावर तो इहे देखात है। ये टावर के लगे बताए रही ही। क्या है? चिकनो आइ गे का बिटिया, चली देखी तो। हाँ, आए तो गए चिकनो। आवा। अरे, जवन एड्रेस लिखाए देहे बाटू, बताए देहु, अपना बैठी यहाँ बिली में। अरे, तो हम अपने घरे दुआरे न बैठे जाई, तोहरे घरे बैठे, जौन हमरे बा, उही तो काम दे। कानून करत है। आया तू छगड़ी खरीदे कि हमारे घरे के बिल देखत है? अरे, इतना कानून करती है, आए के यहीं बहरो है, यहीं रहतू, तो बुलावे के ना होत, हेरे के ना होत। यही है। अरे। लागत है कौनो अनपढ़न मेहरारू है, दिमाग ना बा एकरे, लागत है कम बा। कहाँ बा छेड़िया तोहार बकरिया? भनभनात एतना, भनभनात एतना है, चिकुआ खुदे घोरावे चलत है। कवन यहाँ बकरिया? यह बा, अब देख ले। छोड़ जिन, दूरी रहा। अरे यार, तो बिना छुए देखे कैसे, चेक करब कैसे? हाँ, तो दूरी से देखा ना। कै किलो के बा, कै किलो के ना है? कितने? चिकुआ ऐसे अंदाज लेते हैं। बात ही न छुआ ना। कितने के देत यह मलकिन? बतावा, बतावा, दाम बतावा। 10,000। 10,000? हाँ। ये का 10,000? हाँ। कि एक आठ और है? नहीं, नहीं, अकेले की। अरे, पेड़ में ना फरत पैसा, जानती है? ये अषाढ़वा बीते दे, एको पैसा ना पउबू। जानती है, बीमारिया जब चले तो। अरे, ऐसे कैसे बोलत है? छेड़े के पैसा के लड़किया के मजबूरी है तो बेचत है ना, तुम्हें चिकवा बहुत आवत है, न्यू जान लिया। हम बतावत हैं, ये अषाढ़वा बीते बीमारी इनके चल जात है। अबे फायदे में रहो। मांगे 10,000 बोले, हम बिन मांगे। अरे, उ रहा होए, कौनो देखो चिकवा। अब हमसे यह कि बिटिया हमरे कापी किताब नाई ना, नाम लिखावे के है, इस पढ़ाई का काज है, ये इनका निखारत है ना, इतना सीधी चढ़ी है ना, तो का हम देबे ना करी। काहे जने आइन ललचा ललचा चला गए, हम देहे ना। भाई, एक एक दाम बताई, 7,000 रुपये दे। सात वो तो ना, जानता है? हाँ। सबके नीचे न दे, आ ले जाबे ना तो फायदा पड़ गया। क्या फायदा पड़बे? करावत ही है। करावत ही है? हाँ। अरे तब तो बच्चा दे। और ना लेबे का। अब इनका अबे कौन फायदा क्या है, चली 4 महीना इनका हम जियाई खियाई। अरे तो तीन बच्चा देबो करिहे, जब खिया देबो तो ओकर दूसरे पैसे बने, हम मजबूर में नहीं बेची तो ना। ना है भाई, लड़कन का पढ़ाई न होत तो। 6,000 से ज्यादा ना देब भाई। हाँ? लेकिन 6,000 एकदम। तोरे निगाहे 6,000 वाली देखाती है। अरे निगाहे का, अब एका ले जा, हम उतने के तो चारा पानी खाइए, भूसा खाइए 2-3 हजार का। आए कौन खवाई खवाउआ कि 10,000 के तोहार भूसा ही खाई जाए। 2-3 हजार का है। अब बताओ, बिना भूसा में आटा मिलाए छेड़ी खाती ना, हैं? और कोरावत यह है, एक काटू ना सकी। ठीक मारा मजबूरी है भाई, हम का। 6,000 में पड़त हो, ला। नगद देबे, उधार न रहे। हम 10,000 से नीचे न देब, पटे तो ले, ना पटे तो ना। जानता है? हैं? सही बतावा, ले दे वाली बात। तो बहुत भाव खाती है, हम चलते हैं, जानती है? इतना अरे सुनबे। का सुनी? 8,000 के परे। 8 ना, 7,000 दे दे, ज्यादा से ज्यादा। थोड़ा सा परेशानी देख के। तो है ना हमार, 8,000 दे दे। ना, 7,000 रुपये ले तुरंते। लावा, मजबूरी है, बेचत ही, लड़कन के पढ़ाई का काज है। जानती है? नहीं। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, दूनी 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25। निके गिन के जा, हमका ज्यादा आवत ना है। 39, 40, 41, 42, 43। अरे खाबू ला, खाइ ला, ला। देखो, छुई लीस तो छेड़ी ने। सीधी है। ला, 5500 है, 1500 भियान ऐसे जात की दइ देबे। अब उहू में तू कपट लिहा। कपट ना है, असल में एक सौदा और ले लीन ना, वहीं कम पड़ गया पैसवा। 5500 है, 1500 रुपया कल दइ देब तोका। अब कब मिला, कब ना, ये अरे काम तो नंबरवा बा, नंबरवा बा, कब मिले के ना है, नंबरवा है, भियान दइ देबे। बिटिया ले जा। सौदा काहे ले है? अरे बिटिया ले जा, नाव लिखवावा, हियाँ घूमत या गेदे खेलत, हियाँ के देला तो है। हाँ, गेदे खेलत ही तो है ही। हाँ, नाव लिखवान का सबको पढ़े। खोली फिर? खोल ले, अब का बताई? का बताऊ, भियान तू फोन करू, तुरंत ऐसे जाके दइ देबे। पता ना, अम्मी चला गन तो कैसे दी है? फोन नंबरवा है बेटी? नंबरवा है। भियान पैसवा लाइके दइ दे, हाँ? ना तो नंबरवा है ये बा ना? हाँ, हाँ। नंबरवा से ना FIR कर देब, हम ये जान ले हैं। अरे, इतना डरात हुआ तो रखे रहा, हमको हमारा पैसवा दे, हम इस तरह सौदा खरीदित ना है, जानती है? नहीं, अब लइ जा, लेकिन देख ले, दो चार इतना विश्वास ना है ना, आओ। ना करे बात। आओ, चल। आओ। जा, चला अपना। चल बेटी, पैसा दइ दी। और चला, जौन है, नहीं, जनी बची है ना, कि बढ़िया से खियावा पियावा जाए। चला, ठीक है। अब इनका है, अकेला है, तो चाहे जहाँ पकड़ के चराउ लेबू ना। अम्मी, पैसवा कहाँ रखू? अरे, पैसवा, पैसवा, का करबू पैसवा? पैसवा जौन जरूरत है, हम देब ना। हाँ? इनका ले चल ये बटोर के। कुर्सिया पर रखे बैठी। हाँ, इनके ही ढेर है घास खाए के। चला, तो हम आई गई। तू ही अकेले बची है, अब अच्छा तोहरे सेवा पानी होए तो तू ही मटाबू। अकेले रहबू, खाबू पीबू। हाँ? लग गई, लई घसी दे दिखाई। हे रे, ते खाए पी के ना मोटाई जाए। दे, दे बेचारी कौन बेचवैया ना रहे, का बताई। मोटाई जाओ खाए पी के, और पैसा मिले। ला, खा। केतने में तोहार कॉपी किताब मिल जाए बिट्टी? 100 रुपया के एक कलम। 100 रुपया के एक कलम? और 100 रुपया के एक कॉपी। जानती है बिट्टी, ले जा इनका छेड़िया चराइ लावा। अब भियान चलब रामगंज, तो ओका पता ना बा। चलब, अब जेतने के मिले, जहाँ कॉपिया किताबिया खरीद मिले, सब खरीद देब इकट्ठे। कॉपी, किताब, बस्ता, और साथे चली चलब नाम लिखाई दिए। हाँ? चिज्जियो खरीदू हो? हाँ, खरीद देब चिज्जियो। बिट्टी, अब तू यहीं रहा, अब हम जाते ही बजरिया से तोहका ड्रेसो रोसो लेके आउब। अब तू यहीं रहबू, छड़ी उड़ी रच के लखे रहबू। और चिकन के नंबर वाला लगाई, आज से कहे रहन, इतनी जून होइ गई, अबो ना किहिस। हाँ? एक तो भगवती गाड़ा जल्दी उठउबो ना करत ही कौनो। हेलो। हाँ, हेलो। हेलो। अरे, होश में बोलत या, कहाँ लगाया है फोन, जौन गरिया होती है? चिकवा है बोलता है? चिकवा? हाँ। तोहार दिमाग खराब बा का? कहाँ लाग बा? अरे होश होश में आ, नंबर से चेक करके लगावत हो कि ना? चिकवा फिकवा के, कौन चिकवा? हम चिकवा के लगे लगाए रहे। अरे, ई लाग है लखनऊ फोन। लखनऊ? हाँ, रखो फोन, दोबारा फोन करना नहीं। तो गलत नंबर वही लाग गया, का करी? तू चिकवा यह बोलता है, यही नंबरों से बेकार बात भय रही है। अरे। मार मनई के ना हमार पैसवा दे दा चिकऊ, ना ते का जाने रहा, फिर भल भंसी परे ना का जान ले। भल भंसी परे चाहे ना परे, हम लखनऊ से बोलते हैं। इतने में इतने करत करत इतना 1500 रुपया काटू लेहा, कहा कि जौन है आवत ही जा, ऐसे जात रहा तो पैसवा दे दे। अब फोन लगाए कहा तहा लखनऊ लाग गा, इतना तोहका त आवत है। अरे आवत ना ही, ये यही घरे या हमारे। रखा फोन। अरे हमार पैसा भलमनसी चाहे तो लाइके आज दे दे, हमका बाजार जाए के देर होता। अरे भाई, नंबर चेक कर ले, देख रख ले, रख ले, ज्यादा बकतही न करा ना, फिर जानता है ना, 100 नंबर से ना पहियार कह दिन तबे तू कहा। हाँ, हाँ, जा कह दो, लेकिन वो हमारा नंबर है ना होए, तू गलत नंबर ठीक है। लगाया, हाँ, रखा। देबा तो तू दौड़त कहीं, कौनो चक्कर में बाटे। अरे रखा भाई। बिगड़े फोन। अरे बिटिया, चिकौना कहे रहा हन, फियान देब। आप कहत बा कि फोन हियाँ लाग बा लखनऊ में, इतना तो झूठ बोलत है। इहे नंबर या देखा काल लगाए रहे ना? हाँ, हाँ। इहे है ना? हाँ? झूठे मानी कहत बा कि लखनऊ लाग बा। आजकल बिटिया के विश्वास करे लायक ना बा। ना देहे होई तो ऐसी अच्छा पछेड़ियो सस्ते में दऊ देहे। अब उठा ले गया त अब आनी कानी बतावत हाँ। हाथ दे, भियान दे, फिर का फोन लगाए कहत हाँ लखनऊ से बोलता ही। हैं? तो कहत रहे ना, पैसा ना देंगे, उल्लू बनने देंगे। अरे तो हमके बिटिया आवत जात रहा, चिकवा यार देन दे, लेकिन का बताई कानी दलाली तो ना रहन। दलाली? चला फिर यही रहा। ले जाऊ चरा लाऊ, जाई हम बजरिया तोहका कपिया कितबिया लाऊ। ठीक है। जाता ही, हाँ, देखू। ले जाऊ चराई लाऊ खोल के। जाई हम चली आई। नहीं तो लड़के या छोड़ी कहाँ ले जाई, एक ठी बची हुआ है।